का बताएं, देखी सब का कही। करैया जरे रे ननदी, करैया जरे रे ननदी। अब हाँ गड़िया जरे रे ननदी गउबा तू, नहीं तो चला ये चप्पलवा उठाई मारब दू चप्पल। ए छोटकी, छोटकी दुलहिनिया, इन्हन पता नहीं कहाँ चली गइन खाना बनाई बनाई, देखात नाई ने। का भा दीदी? अरे कहत है मझिलकी कहाँ गई? अरे अम्मा जानत हो ना, पठाई देथिन घासे करे, अउ अपना जही घर में भीतर के मोबाइल देखिहीं। हाँ, ई त आदत सही बतावत हऊ अम्मा के। हाँ। 18 साल के लवंडी भई हइन बुढ़ाई दइया हो, दिन रात बिजी रहत हिन, मोदी के माई भई हइन। हाँ। ए दुलहिन, हम सबे देखा कुली चीज में आगे रहित है। हाँ। आगे आगे पापड़ बनवत गए, आगे आगे कुल चीज ये करत जाइत है, तब हमार से एक नकल रान परोसी मारत हिन। हाँ। यहाँ दइया हम सब काहे पीछे होई, चलो गोझिया बनाई आवा जाई। तब का न दीदी, होली कई दिना बाटबै क्या, 4-5 दिना बा। हाँ, तब का ना, अब हंस बनाई देत जाबै, लड़किया परानी अपन खूब खइहीं। हाँ। हे छोटका, तोहारो नहीं ही क्या? अब पता ना दीदी, एह साल लागत नहीं है। और पिछली साल देवर रहन होली खेले में कितना मजा आइ रहा। हाँ, तोहई मजा आइन होए। का तोहई ना आई, आई क्या भीतर आई रंगत रहन बढ़िया है। हाँ दीदी। तब तो एक काम करा ना, तू चला घरे में देखा काम धंधा जौन होई, कइल बर्तन वर्तन धोइ ले। काहे के कि अब जानत हऊ है सूजी ऊजी भूजब, कराही ओराही साफ रहे चाहे ना। तब का? और हम जात ही अपने सैया के बोलाइ लियउबै, पैसा दे देब, जही सूजी, खोआ, मैदा, चीनी और जौन काजू बादाम डाले भी दे, कुल मंगाई देत ही। आज हम सब दुपहरिया में गोझिया बनाई आई। तब का न, अम्मा से पैसा मांग ले। उ त मांगबै करबै, मलकिन हइन त का दूसरे से जाब मांगै क्या? तब का? दुलहिन हो, अब देखबू हम तू गोझिया बनाउब ना, सब जनी बनवै लगिहीं। हाँ, हे दीदी, साल भर के त्योहार है तो बनाइहीं न क्या? हाँ, लेकिन कक्का के पतोहिए नकलई मारत हमेशा। हाँ। देखे इनकरे हियाँ का होता, अपनो करै लागे। हाँ। अरे एक दिन हम दिया बार देहे चट्ठ जानू, सब जनी दिया बारै लागिन। त पूछत हइन का हवै, का हवै, हम बतउबै नाई केहे। अच्छा कर। अरे वही दिन राम भगवान बैठा रहन ना। हाँ। हाँ, 22 जनवरी रहा, का लागत है, याद नाई। अरे दीपावली के एक दिन बाद आई, 2 दिन बाद आई। नाही, जनवरिया में जौन अयोध्या में श्री राम जी के मूर्तिया बैठाई उ वाली। अच्छा। हाँ, त दिया बार दे रहे, सब जनी कहथिन का हुआ रे मनावत है राम परोसी का, पतोहियन तो जनता ही हो। हाँ। हाँ, नकल मारत जाथिन। देखिहीं, ओकर बाद जइहीं अपने घर करे लगे। हाँ, कुल चीज यही। अब आप पूछी का का बनाऊ, गोझिया के मशीन यही मांगे जिन दिहू। जाए दे तो जिन दिहू। हाँ, जा तब तू कराही सराही धोइ ले निमोना खलियाई के। ओ, अपने लोहे वाला बाहर नट सट निकाल के फेंक देइहीं। हाँ, तब का ना। सोचिहीं ये मजाक बनाइ लेइहीं, हम थोड़ का बनाए, तब तोड़ी नहीं ही। जा, जाई मझिलकी के देखी खेते में बोलाई लियाई। हाँ। और ओकरे बाद सैया के बोला के भेज दे, जा लिए हमारे संग। ठीक बा। हाँ, तू जा अंदर के कुल काम कइ ले। चला, एतना त बा, हमार देवरान नगद बाटै, कबहू बात नाई दोहरावत। जौनै कहि देबै, तौनै सुन के ठीक बा, ठीक बा कहि दे। आन के देवरान जेठान है न, बा कहतिन, "हम न बनउब, जा बनइ ले।" अउ बनवइहीं न, तेनकर गदेला हन, 52 ठे खइहीं न का। चली देखी कहाँ गयन हमरे जने। माई कहित है कि बाल बाल कोयर नावा कर, लेकिन ई मानत नाय। खड़े घसिया लियाए बीन बटोर के, कुल ऐसे गइया के नाय दे, अब खात नाय। तई मकोला उकोला बनाए दे, भूसा उसा डाले त खाबउ करई। का होत हो सैया? इहे देखत हऊ, कुल खड़े खड़े कोयर नाय देथिन या बीन बीन लिए ही। तोहे कहत हई परदेस चला जा, कमा धमा त गोरू बछरू खेत कियारी लइके इही गाँव में परा है तू। गोरू बछरू खेत कियारी लइके नाय परा है। अब माई के हमरे देखत हऊ अवस्था होइ गई बाटे। और तुहू बाहू, अब हमरे दुइ ठे लड़किया है ना, अब हमार जाए के मन नाय बाटे। कमाबा धमाबा ना, दुइ ठे लड़किया हन त कहाँ से बियाह गवन होए? होए, जब भगवान देहे हैं त कुल होए। अच्छा कुल छोड़ा, आज हमार मन रहा गोझिया बनई ले खाली बाई दुपहरिया में। चला तोहे अम्मा से पैसा देवाई, चला जरज के नहरा पे सूजी, चीनी, मैदा, खोवा और काजू बादाम बस, और बस, रुक जा। रिफाइंड तेल कुल लेहे आवा। अब रुक जा, इतना हमरे याद ना रहे, एक ठे लिख के पर्चा में हमें दे दे। और अबहीं का जरूरत हो बनवे का, बस 4 दिन होली बा। हाँ त का होली के दिन भेजब का? एक तो तोहे चार ठे बेवड़ा दोस्त मिल जात हन डगरे में, पोतवाए के आइ जाबा पियत की। पिछली साल तोहे पैसा दे रहे 500, गया बियर के बोतल लइके आया, पिए लागा और सामान लियउबे नाहीं किहा। अच्छा, वही साल भरे से ताना मारत हो। हाँ, तो इही बिना सोचत हई, यहाँ दइया तोहे 4 दिन पहिले से भेज देई। चला, हम चला जात है, उ बात नाई बाटे, लेकिन तू खर्चा में खर्चा जिन बढ़ावा करे। देखत हऊ, एक त हम कमाइत धमाइत नाई, अबे पापड़ सापड़ बनाऊ है, धाय चौरे के बनाऊ है, धाय आलू के बनाऊ है, अब उही में गुझियो बनवे जात हऊ, होली में खर्चा लागे। चट्ठे लड़किया हन, खइही पीही, अब तू न खाबा, तोहार चट्ठे दोस्त अइही, होली के दिने पापड़ छान देब, गुझिया दइ देब, सब खइही। त ठीक बाटे, खाली गुझियो बनाऊ, तब लड़कन के पिचकारी ना खरीदब। चला, पिचकारी तू जिन खरीदा, हम खरीद देबई। लियावा, गइये बांध दही। गइये चला आए, आवा, चला, समनिया ले आवा झट से। चला, पैसा देवावा, चला। हाँ, आवा। चला। हे अम्मा, अम्मा होई, तनी इहाँ आवा। भेज दे जाए, जल्दी से ले आवे, सामान उमान बन जाए। का भा दुल्हन? ए अम्मा, कहत रहे 500 रुपये दे तू। का होए 500 रुपये? अरे सूजी उजी मंगाई ले अम्मा, देखत हू चारे दिन में होली आई जाए, गोझियो ओझियो बनाई दे, चट्ठे लड़किया हन खइही, तोहू को सबेरे बरस करत हू तो गुड़ मांगत हू, बन जाए, खाई खाई पानी पीऊ। अब 4 दिन के पहिले से बनउबू गोझिया, अब हाँ तो कुल लड़के चुकई नहीं ही, फिर कहबू बनवा। अरे अम्मा, त देब ना, ना रखे रहबई। अब जानत हू है, अबे केहू बनाए नाई ने, बनाए लेब त नगद रहे, नहीं त कहीं ले हम बनाए ते देख के, आन के देख के सोढ़ी में गोड़ नाई लिहिन। तो 500 रुपये का आए कि 200 रुपये का आए? अरे द जितने का आए, 1 किलो सूजी मंगाई ली, 1 किलो चीनी मंगाई ली, आधा किलो खोआ आई जाए, 1 लीटर रिफाइन तेल लागे, 500 कमई पड़ जाए बल्कि। अरे बाप रे, तब उनमें काजू बादाम ना वो? हाँ, काजू बादाम और गरी ओरी कुल मंगाई लेत हई, इलायची मंगाई लेत हई। दवा कहे है उन्हें, वो खड़ा बाटेन। जा दे दे, जौन बचे लेत ही, हमें दे दे ही। हाँ अम्मा, बचे तोहे लौटाए देबै ने। हाँ, जा। अम्मा, सुबेरवा कहाँ तू बिजी रहू? कहाँ बिजी रहे? बम्बई से फोन आए रहा, और कहाँ से? अम्मा, तू दिन रात बिजी रहा तू। लवंडी भैया, वो 18 साल का देखी त नाई का? अब हमका देखत हू, गजब मोबाइल दाबत हू। अरे तो का करी, तोहई सब बतियाई जानत हू का? पापा के बोलाए ले न होली में। आग लाग जाई, बहस करत रहा। हाँ, जब इनकरे पे बात आई तब पुनः मुस्की मार के चली दीहिन। छोड़ा हटावा, चली देई। का हो मलकिन? आए। अरे कब से तू आवत हऊ, हम केतना देर खड़ा रहब? 500 रुपया आने गई हऊ, लौटते नाई हऊ। अरे सैया हला, झोला लैला, अम्मा से कहे है देही तब न देबै। 500 में आए? काहे न आए? अम्मा कहिन है बचत लौटाई दी है। द चिट्ठी द काव लेक बा। चिट्ठी नाई, चिट्ठी फिट्ठी नाई ले है, याद रखे, इतना तोहे न याद रहे। मैदा? 1 किलो मैदा, 1 किलो सूजी, 1 किलो चीनी, 1 किलो रिफाइंड, आधा किलो खोआ। 500 में ना होई पाए। कुल होई जाए बचे। अरे आधा किलो खोआ कितने का है जानतू? हाँ। 150 रुपये का। हाँ, तो 150 को है कि 100 तेल 250। 100 तेल ना है, सूजी आए। 130 रुपये के तेल है। हाँ, जा जौन लगे अपन लगाई लिए, 10-20 होए तोहरे लगाते। चला ठीक बा, हमरे जेब उतना। जल्दी से आया। चला ठीक बाटे, अब जात ही, जब लेब तबई ना आउब। अब जानत हऊ होली सोली के त्योहार है, भीड़ होए दुकानी अपना। हे हो सुना, एक पाव नल्ली लेहे आया। हाँ, अब जीभ बढ़त तोहर तीन हाथे का, एक पाव नल्ली लेहे आया। अच्छा रहा इधर जिन लिया आया, मैदवा बाटई लागत, हम देख लेत ही, होइ सकत होय त फोन कइ देबै त रहै दिहे। चला ठीक बा, जा। हाँ, हम लइके आवत हई। सनवावत ही ने। हाँ, ठीक। कजनी के यहाँ बा दुलहिनिया आई गई बे खेते में, बोलाई ले इहू के लियाए चली, फट से गोझिये फोझिये बनि जाए। के हवा अंदरवा सरसैया मोलियान बाटई है। अच्छा, उहे दुलहिनिया होए। ए दुलहिन, मझिलकाऊ। के बोलावता? ए खड़ंजा, यहाँ आव। हाँ दीदी, आए। का दीदी? का करई एम्मे ओलियान हू? घास उपारत ही। अम्मा के जनता ही हू, भेज दीन हमें घास उपारे बदे। अच्छा, यह राज देखत हऊ, मारी ही गंदा बाटई है। हाँ, इन सब हग नाई हैं। हाँ, ई कहत रहे दुलहिन कि अपने सैया के भेजे है बजारे। अच्छा। गहन सूजी लियावई और मैदा लियावई, ई कुल आई जाए। सोचत रहे आज गोझिया बनवई के। बनई ना आवा दीदी। अच्छा ही रहे, बन जाए त। हाँ, छुट्टी रहे तब। तब का? चला तू सबुने से हाथ गोड़ खूब निक के धोइ ले। हाँ। अब खेते में दौड़ी हऊ है, हाँ। नहाए धोए हऊ, दोबारा ना नहवउबई। अउ फट से चला तीनों जने मिल के बनाई लेवा जाए। और का ना, अपन फुर्सत पाई जाबू बनाई तब का? अउ देखत हऊ भाई केहू बनवत ना आइने, वह सब बनाई लेही तब बनउबू, तो सोची ही हमसे उनकर देखी देखा बनवत ही। अउ अपन सक लड़किया छुछुआए लगी, निकेउ तो न लागे। और का ना, केहू देबउ करे। हाँ। खाए बदे घेरे। केहू न दे। सब खोआ नाई नाई बनाए त का बाँटे? और का ना। हमार बेटउआ पेड़वा पे चढ़ावा होवा। का रे दीपका, उतर। बा, गोड़ हाथ टूट गया है, पेड़े पे चढ़ा है ना। साल भरे त्योहारे टुनगुई पे चढ़ा है नदीगाड़ू। अब हाँ गोड़ हाथ टूटे ना, तू ही पाउर है क्या तो है? नहीं चला आया। चाची के संगे बौरान रही ही खेते में। ई का कहत हू? त कहब ना, आई रहू तू घास उपारे त उ आई रहा नहीं, ओका देख भगावे चाहे पेड़े पे चढ़त हमार बेटवा, अब वहाँ गिर जाए, साल भरे त्योहारे के दिने टूट टट जाए गोड़ हाथ तब। जना हम काहे चला पेड़े पे चढ़ा, अपने चढ़ा हन है। हाँ त तू झगड़ा करे लागू झट्ट से हमसे। अरे दीदी नाही। दीदी नाही, जा घास लेके आवा चला। ठीक बा दीदी, जाते लेके आवा। हम चलता ही तब। ठीक बा। हाँ, अब तहू चला आओ रे। घसिया लाद दुही के ऊपरा लइके आवई। जब कोचिंग फोचिंग नाई जाता है, जांगर चोराई, 8 दिन पहिले से छुट्टी बा का उनकर नौटंकी करत है नो। गली गली घूमत है, एकदम बपवई पे जाए इहउ। चली फट सानी ओनी मैदा। का दीदी, तू तो और एखे लहरा लगाई दू है, अबलक हम आराम करे होइत। तो जा सोई जे तू। कहे हो तू पपड़वे एक तसलल बनाई दे होई। आए रोज उहे पपड़वे, पपड़वे का होए? आ छान के खवाए बरसात ला। हाँ, तू तो चाहत ही हऊ बन जाए चटकोर बाऊ, रोज चाही के संगे छान छान खा। नाही दीदी, बुरा जिन मानू, अबे आए नाई जेठाउत। आए त हमहू त गोरतई यही तोरे भैया के कि कहाँ बान, कहाँ नाई बैठी यही, कब बने, संझा हो जाए तब बने का? उन्हें निबहुरु कतौ भेज देइत है ना, तो रह जात है नुही। अगले साल के नहीं है, इहू साल ना होई जाए। नाही, 4 दिन अगवै से भेजे है, का भैंस होली खेल के पी के अइही क्या? नाही, मजे जौने बौराई जात हैं, सोचही कि होली के ना बाहर निकलही, इही लागे लगाई देई। के जान यही हम सबे बैठी है, ओहर घरे मम्मा के दई देहे होई। हाँ दीदी, सही कहत हऊ। ए अम्मा, अम्मा हो, आवत हइन पूछी। का भा दुल्हनिया, कैसन तोनन पाँत लगाए लगाए बैठी है? अरे अम्मा, भेजे है एक जने गहन बीरबल के खिचड़ी भई बा, तोहे समनिये देहन हा? आग लग जाए तोहरा समनिये, हम कहाँ जानी समनिये लेवे पठाए हऊ, अब हमार पैसवा न फूक ताप के आवई। तोहे तो पैसवा के परी बा, हमरे भतारे के नाई परी बा, कहाँ बेवड़ाता। हाँ, पी पाई के कतौ उल्टा होए दोसर के संगे। हमार पैसा खर्चा कइके अइहीं तब बताउब। अरे त अम्मा गोझिया बने खाबू। हाँ, गोझिया ना आग बने। फूला है न गोझिया बनवे बिन, 4 दिन का आगे से। जाई देखी क्या? हाँ दीदी, जा। नून सतुआ लइके कतौ। ऐसी बढ़िया तो हूँ खेते में उपारे हो तू घास तब। और दीदी झूठे बोलाए लियो, बोले घास हम कितना उपारे हो। तब का कितना घोड़जई होइ गई बाटई ओम्मे। हाँ। अब तक उपारे हो तू साफई भ होतई। ओ नदीगाड़ू निबहुरू का जनी कहाँ रह गयन। ते छोटका, तू सब अगर अइहीं त बताऊ, चलाऊ, जाई तनी ओहरिया देखी। हाँ, जा बाबा पंडित तोरी के हथो तो हम देखी। हाँ, पता लग पी के ओहरई उल्टा होई। हाँ। हाँ, ठीक बा, जात ही। हमार बेटा ना तो ऐसे वो फूकेला है। हाँ, अम्मा अपने गाँव में बहुत पिएला है ना, वही संगे मिल जात हैं। उन्हें कही थे गाँव वाले मनइन के संगे जिन रहा करा, जिन रहा करा। अरे डगरे डोलत हैं त पाई जात हैं काहू जने। अब हमार 500 रुपये लइ गइन, मोटका देवाई दिहिन, अगर नास कइ के अइहीं न, तब उन्हें खूनब। अरे अम्मा, खूनबू का? 500 रुपये तोहे प्यारा बा है, और ता पतोह नाई। पतोह तो हमार हुला लला करत है, 4 दिन के पागई से, केहू के देख ले फूल जाए, सबसे पहिले ही। अब बने सब खाए, बस बोलत है सब। तू तो खाबे करे, पैसा दे है, खाब ना का? हाँ। आई, बड़ी बानी हऊ तू। ऊ भी तो झगड़ा करत हऊ है। सबेरे वहाँ बन जाए गोझिया ना, खाए शुरू कर दे हैं। हाँ, और जरत रहथिन हरदम देख के। और का ना, पैसा त पैसा, सामान बने ना का? तब का ना दीदी? उनकर पैसवा ही अटका बा है जीव। सोचत हन कहूँ उड़ाए न दे। हाँ। हमसे बढ़िया हम अपन घास छोले होई तब। तब का न मजे छोले हो तो 2 दिन ना उपारे के पड़त। और का न, दीदी गइन गच्चे से बोलाए दिहन खेते में। अब हम मोबाइल चलात रही, नाई कन घासे चली जाई। जाई देख तो। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। बड़ा मजा आवत है। हम तो कही थे सारे को होलिये खत्म ही न होई, रोज होली रहे, रोज मजा ही मजा एकदम। भैया रानी पी के ऐश करो। इतना सूजी, इतना चीनी खरीदे है हम। का रे नदिया गाड़े? का भौजी? भौजी? ले, ठंडा पी ले। ठंडा तू रहे दे पिए, कितना गन्हात आटई है। तोहे पैसा दे रहे, गोझिए के सामान आना बिदा, गया उलट के चला आया तू। लेकिन भौजी, तई कब हमें सामान दे दे है? अरे हम सामान नाई दे देहे। हम तो रोज तोर सामान लेत हई। नदी के गाड़ू, होश में बोला, यही दुआरे चिल्लाता है अंड बंड। केकर मौसा? पहले धरा बोतल फोटल। हम ना, हम पेप्सी पियब। दा पहले समनिये लिया यह जवान। हाँ, सामान। ला, सामान ले ले। लेके आई है, कैसे पैसे पाइए? हे भौजी, ओड़ा पाव बनाओ। कहो नदिग्याड़ू, गया बोतल लेके चला आया तू। सामान है। ई क्या सामान है? होली के सामान है, ओड़ा पाव बने। ई ओड़ा पाव बने, लोड़ा पाव बन जाए का नदी के गाड़ू, नहीं गन टुबोर के लेके चला आयन। तू पेप्सी पीबू? अब हाँ, उठा के बहाई दे पूरा शीशिया। ओ हमार सामान तो नहीं। पैसवा का की है? तू दुनो बोतल पीने आया है? सामान ले। सामान ले, यही बिना तोहे भेजे रहे? सामान ले भेजे रहू। हाँ। हे भौजी, पेप्सी पीबे? अब हमारा भी डब्बा वाला मुँह फाट जा, नहीं फेंक दी है। अगर भैया होली मौतन न, भैया के हम सामान देइत। भौजी है कि तोहार मेहर ही चिन्हत नाई है। यार देखा, या। यार देखा दलिद्रेस, संभरत नाई है रच के, के तोहर मुँह पूरा रंग देहेस। ये मेरी जान है और तुम मेरी जान हो। हाँ, नाई हम तो पड़ोसे के भौजी है ना। तू भौजी ये थऊ हमार, आवा। अरे, तिही सोई लेबा का लाइके? हाँ, घर में चली? घर में चली। लेकिन हम कहाँ बाटी? कहाँ बाटी? गोबरे में मुँह चाटता गोबर तहार। पेप्सी पी ले तू, हम कहत हई, अब वहीं तो हूँ एकदम खुश हो जाबू हमरी। हमें ना खुश होए के बा। अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो। अरे नदिया करे का, का बताएं, देखी सब का कही। करैया जरे रे ना नदी, करैया जरे रे ना नदी। अब हाँ गड़िया जरे रे ना नदी गउबा तू, नहीं तो चला ये चप्पलवा उठा के मारा दू चप्पल। राती के पियवा पलानी में सूते, करैया जरे रे ना नदी। नदी गाड़ू देखा गाना आवता, ओइसे नाई गाउते ने कऊ। सैया यार अब गइले ना, अब हम भौजी के संगे सोउब। सैया यार अब चला नी, अंदर चला, यही सब देखे केतनी बेइज्जती होए। अंदर ना जाब। अंदर ना जा भाई। तोहे, आए तो ढक्कनवा कहाँ खुला बाटे, वैसे मारत है। हाँ। हाँ। तै खोल दे। हाँ, ये खोल दे, धर हर। अब हाँ फेंक देत, लेकिन नुकसान हो जाए पैसा। और सामान बा। कहाँ बा सामान निकारा? सुजियो जी, ये कहाँ बा? या बा। कहाँ एमन कुछ बा? चला तू घरे, उठा। हम ना जा। काहे ना जाबा? अच्छा, ई बताओ, तोहरे कई लड़के हन? काहे, दूसरे के पैदा करे है क्या, तू ना जानता? हमरे याद ना, ना, तू बताओ, कई लड़के हैं? दू ठा हन, बिंदुआ है, दीपका। चला, एक और पैदा करी। हाँ, नदी गाड़ू यही पैदा कई दे। उठाई दे लहंगवा। अंदर में पैदा करी। हाँ, चल पहले तू घरे में। चला, अम्मा के बताई थे ना, उनकर बेटवा। पहले तू चला अंदर, वहाँ ही खमचब। हमार सामान दे। सामान दे ला। दे। चला। हम नहीं ले, नहीं ले, हुर ले मुँह में। मुँह फाड़ ले, भर के। चुग का? चुग का। अबे खुला ही ना, नदिया गाड़ी चलते पहले घरे में उठ, उठ। चल। बैठ नदी की गाड़े कायदे से। धई दिया कहत ही बोतल। खुली है ये नान धाय धाय मुँह में ढकेलत है ना। हमार सामान दे। तोहार सामान अब ना देबै, कायदे से बैठे। तब हम तोहार ले ले। हाँ, का हमार ले लेबा? भौजी सामान। दिन दहाड़े ले लेबा का? तब माँ पेप्सी। कैसन पेप्सी? कायदे से बैठे। बौराबा ढेर तू? नहीं। नाही, अपने मेहरी तक के नाही चीन्हत है। भेजे रहे सामान ले बिदत बौराई ज्ञान पी के चला आयन। चल। गोली खाए है ना भांगी वाली। चलो, एक लड़की होवाई। हाँ, नदी की गाड़ू होवाई लीही। अबे दू ठे कम बायन। वैसे जनसंख्या इतनी बढ़ी जात आटई। कमात एक रुपये नाही हन, गाँव बैठे हन, खेत लइके चार ठे लड़के होवाई देई। हमसे जात रहे डब्लू मिलन। का करन डब्लुआ नदिया गाड़ा त हरामिये बाटई। डब्लू कहे, "बच्ची तोर बहुत मूड़ पिरात।" हम कहे, "हाँ भैया।" कहे, "चल तोके सामान देवाई।" इहे सामान देवाई देहेन है। ई तो दवाई है। दवाई है। पेप्सी। हाँ, चल दवाई है, ती हम पीने आउब। ना, हम पिए। हाँ, हम पियब। ए अम्मा, अम्मा हो। का करे, मम्मा के बोलावत हऊ? मम्मा के नाई, तोहरे माई के बोलावत है। यह रावा टांग बटोरा। मम्मा तबे बम्बई हैं। का भा? ये देखा का कह के आई हैं। पालक मम्मा। इनका नदी के गाड़ू के पठाए रहा, तबे तो कहे जिन दे पैसा, जिन दे पैसा, बौराए वो। मम्मा धीरे से आशीर्वाद दे यार। मम्मा नाई, मम्मी अहीन। का? मम्मी तहार अहीन। इनका मारे दो बाल्टी पानी से नहवाई दे तू, न होश हो जाए। अब हाँ, लई जब गड़हवा में ढकेल देबै। हम खाली हे भगवान हो, ई तो दहिजरा के नाते बौरान, एका के कहे रहा, पैसवा दे हमार। आय? पैसवा दे। दे समनिए। सामान लिया है। या। हे भगवान हो, ई का है? सामान ऐसे। ठंडा है? ठंडा है कि दारू बियर लइके आन है? ना, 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 ई दवा है। अरे मोरे माई रे, ई के कहेस तोका ई कुल पिए के? मेरे खोपड़ी में कितनी टेंशन तेरे को मालूम क्या? ये दवाई है रे बाबा। हाँ, दवाई है रे बाबा। लंगोटा देखा, कौनो खोल देहन, फाड़ देहन पैंटई। कुल डबलुआ के है। कुल डबलुआ के है सा। अब हाँ जाऊ, अब मौरहन लइके डबलू खिया ता। तब हाँ जाब तो नहु घर मत उतारब ना। हाँ। हम पठाए रहे पैसा लेके तो बर्बाद कर दे। द जौन बचा। का? पैसवा? अमित ले लेहन। ले, इनसे सब मांगी नहीं लेहेस। ये भी ने कहत रहे, जिन दे पैसा, जिन दे, दे होतू तो हम ना लियाए होइत का गोदिया के सामान। अमित कहाँ है, हमार मूड़ पिरात, दर्द गोली ले ले, बम बम खरीद लेहन। ले, बम बम खाता है ना, तबे तो बम बम आना ही है। ए देवरनिया मझिलकी। भौजी, कहाँ बा? भौजी, भयउ लागे तोहार छुआ जिन। आओ, आओ। हाँ, आओ। एकर नदी गाड़े मारे पगला के बेकर बरवा ऊपर कैसे मरते काहन चट्ट से। ए अब देव देवरनिया। दू झापड़, सोझाई जावा। या देख, तोर भैया कैसन बौरान हन। ई का भैया दारू पी के आई है? भौजी कहाँ गए? वाह, वो हर बा। आओ, आओ। हत्ते। अरे तोहर भयउ लागे, जेठऊ तह छुई लेबा का? गन्हा त है नहीं। हमार सामान बा। कैसन तोहर सामान देई? ओके खोला, और हम ओके पिए। तू यहीं से जा पहिले, उठा। कहाँ? अबे अम्मा ना वहीं बैठा रहन, गाना गावत रहन, एक एक से गाना। हाँ, लगाए दी चोलिया के हुक राजा जी। चुप रहता ही, तोहर भयउ बाटा, ये तो हूँ अंड बंड गाना गावत है। जे अच्छा उलर खटी के आगे लजात नाई है। ए दीदी, जाइन का नहवावा यार, गंधाता है। बलम परदेसी हो, कब अउबा आई गई होली हो। अरे मोरे माई, जाते काहे न वहीं ओलर खटिया पर, वहाँ 1 घंटा में उतर जाए तोर। जा, उठ। हम जात हई डब्लू के लगे। जा डब्लू के लगे, जा। डब्लू बहुत मस्त आदमी है। हाँ। अमित एकदम राजा आदमी है। जा, जा, तब डब्लू के लगे सोई जाए। जा, उठ। हम जात हई, लेकिन ना, अमित हमार दोस्त कमात है और हमें दवाई बिना मना ना करत। ये कुल तू करबा त ऐसे तहार बेटवो बेटिया देखी सीखी। वैसे एकर बेटौना सीखे। कुल सीखे दे, बाप के न परे सरबत पड़ोसी के परे। जा, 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 फत्तू को बुलाई ली है, जा निकला। तू मेरी जान। हाँ, हम तहार जान है, अब तक तो भौजी रहे। हाँ, तू भौजी मेरी जान है। हाँ। हम तू एक लड़का आऊ हो आऊ। काहे का खुआया है का? दू ठो बा। दू ठो बा। जा तू पहिले, जा नहा, तोहर नशा उतरे। उठे। अरे जाता ना, खटिया पलट जा। पगल आइ गया हन, पलटि जाता हन, देखता हूँ अम्मा। अरे माई रे, जीव, पिए हन, हाँ। जीव भी वाले है, हाथ गान। गड़िया ल पिए हन, 500 रुपये दे रहे त गान बउराइ के आएन। ऐसे बढ़िया अम्मा के भेज दे हो, तू गई होतिन, लियाई होतिन। नहीं, तो इनके हमरे ऊपर भरोसा ना रहक, लिए के ना दे गोजिए। ए दीदी, आई। आई, आ गई, आई, होवा देखा अपने भैया के। ई का लेहे आन बियर सियर? तब का, पसरा हन टंगरी फैलाए के, झउआ भरे के पी के आई हन, उल्टा रहेन। गए पाए है बाउंड्री में उनका। लेकिन दुल्हनिया ठंडा बाटे, पी लेता ही। हाँ, तू पी ले, बूढ़ा बुढ़ाई देंगे सटकी हऊ। लवंडी भई रहा तू ना, पी ले, नशा आए, बतियाऊ, मजा आए। हाँ, ठंडा है ना? हाँ, पी ले। मार ले तू, जौने पगला। पीबे करथिन। कैसे खुले? तो खुलता ही नहीं ना। पिए दे न रे, पी के सोई जाए, यहीं सही रहे। हम सब गोझिये बनाए खाई ना हो जाए, नहीं देबे न करा जाए। अरे अम्मा धर तू, तू ते और बुढ़ाई देंगे, सटकी रह तू। अरे नीक लागत है, ठंडा है, जानी थे। यही पकड़ कैसे खींच देब, खुल जाए। हरियरका ठंडा हवे, गिलास लिया रे दुल्हनिया। हाँ। ठंडा नाई है, बियर है, लिखे टुबोर के आ। पगला न हुआ। ठंडा पी बुढ़ाई दइया। ले रे, धई दे, होली के दिने निकरे, तीनों मिली मारा जाए एक घूंट। अरे दीदी, तू पिया तू का? नाही पीत नाही, वही दिने तब पी लेबै रच के ना। ओकरे बाद नशे में अम्मा के धई दे कूचा जाए तीनों मिली। हाँ, तो मजा आए। हाँ, अरे हमार बेटउआ निबहुरा देखत हऊ अम्मा, उहउ बपवा पे गवा बा। अच्छा तो लागत है ये दीदी, फोटो खींच ले। फोटो नाय भान का गड़िए कूचब नदी के गाड़ू के। अबे देखे रहू है, पेड़े पे चढ़ा रहे। बौरान रहन है, नहीं लिया के गई रही। हम का करी लिया जाई, हम करे गाछ वाला पीछे पीछे चला गन, हम का करी? हम का करी? अरे मोरे माई, हमार 500 रुपये वो चला गवा। एंकर त और 500 रुपये चला गवा। ये तो सिखाए हऊ। जाए, जाए, पी ले उल्टा। हाँ। अच्छा, दा, ओका धई देई। अरे, ए रख देई, जने रात के पी ना आवे। हाँ। अरे, वीडियो कॉल पे देखइहीं, ला बियर धरे है, लेबा? हाँ। बुढ़ऊ के। फ्रिज में रख के लॉक कर दे। हाँ, ए दुल्हनिया, गाँव के कुल लवंडा न बहाँ आइ जइहीं, बउरइहीं। जानत है ना, होलिका जलावे बिना लकड़ी जुटवई बिदा। अब हाँ आवे लगी, अब हाँ इससे माँगई ऊपरी लकड़ी। और वही बहाने देखुन देखें। हाँ। जाए दे, हम फोन कई खुदे कहे है अपने समधी से कि इतना बड़ा खम्हा वाला लिया आया होली के दिन। हाँ, तोहई ओल्ड मंक लेहे ही पीऊ। तब कही तो हरियर हरियर बुआ ऑरेंज ऑरेंज रहत है। बुढ़ाई दइया रम मरिहीं, आवा चली हम सबे। चला। हाँ, वहाँ गाँव के लवंडा नाक मरिहीं तोहई खड़ंजा। आग लग जाए, गोझिया बनवत हत गइन, इनके गोझिया आग लगे। हमार 500 रुपयो गायब कइ दिहिन, ऊपर से ठंडा ना देत गइन। इन्हें दहिजरू के नाती के बताइत है ना करे, कहाँ गा रहे तैया? अबे, अबे त कहत ही दीपक रुकि जाए। मम्मी, मरबे ना। काहे ना मारब? मारब ना तोहर पूजा करब, रुकि जाओ। जेतना दौड़उबे ओतना बोटी बोटी काटब। ये झड़ुइया देखत है ना, बाली ना उबिही से। रुका, तोहे बताइत है, दौड़उबा तू हमाई। और जेतना मारब ना त का तोर पूजा करब? के कहे रहा रे इतना होली लगावे के? कहाँ गा रहे इतना पोते है? पापा लगान वही रस्ता मिला रहे। पापा लगान है, जैसे अपना है ना, वैसे बेटवा के बरधा बनवत है ना। रुका, तोहर गाड़ी के चमड़वा नेरित है। कहत ही रुकि जाए, बाली ना उपाय जात त। हाँ, भागा, पाउब ना, पाउब ना तोहई, पाई नाई गे, बैठ। जाबे घूमे? हाँ, आई मम्मी, काहे तू इतना पोते है रे? कहाँ गा रहे? पापा लगान वही रस्ता मिला रहे। अब केतना कुल सैटवा उटवा खोल के बौरान है, बीमार हो जाबे, दवाई केउ करे? और गोलुओ लगाए देहे से। गोलुआ मारा बनहु के गणिये पे अब हाँ। बीमार हो जाबे, गोलुआ दवाई देवाए का? दौड़ाए के लगाए से। करे, तहु पापा के ना पिए ए लाई। अम्मा! का करही अम्मा तहार? बचइहैं। बचइहैं? ऐसे कनवा ऐंठ देबै। आई, आई। यार चल। का मारत है रे? यार आओ, बरधाएस। मारब नत कान कर पूजा करब का? तो का ओका मारत हूँ? का मारत हूँ? चल यार भैया। हाँ भैया, भैया कइ ले, जैसे तोहर बेटवा वैसे नहुक बरधा बनाई दे। नहीं, झाड़ू झाड़ू मरबू तू, साल भर के त्योहार है के बेटवा के हमरे। कैसे घूरे से खड़ा देखा? हाँ तो भले तो खड़ा बाटे, का बाबा? चार ठे रदी गेड़ू गदा पहिन ले हन, कहाँ पाए रहे रे? पापा देवाए रहन। पापा देवाए रहन। चार चार ठे का पहिने है? दूध देवाए रहन। दूध देवाए रहन। केहू के एक नाई आटा ता, चार चार ठे गदा पहिने हन नदी की गाड़ू। ओकरे बादौ बौरान हन है। अब हाँ जाइत गोलुआ के माई से कहित है ना, हमरे बेटवा कुल रंगना पोती देहेन। अबे होली 3 दिन है, अब हाँ तू सब बौरान है। तो होली 2-4 दिन पहले से चलत है। चलत है। हाँ। जैसे ओ पी पी बौरान हन, वैसे ये बौराई। नहीं। जे ना नहीं तो हम मारब चट्ट सैसे। आ तो मरबो तो हमारा नाती के तो हम पीट देब वहाँ तो हैं। बड़ा पीरात इनका नाती बीमार होए, दवाई करू हम जात ही। करत है ये। हाँ करा, मन बढ़ाए रहा जे तू सभी जानू। साल भर त्योहार के लड़के पीटत हैं झाड़ू झाड़ू, बड़ी इनके चर्बी चढ़ी बे। दई दे शीशी पिए। पापा मिला रहन लगाए दे हैं। पापा मिला रहन लगाए देन तो हूँ नहीं कि नहीं होबा। जैसे वो हन तार बाप वैसे तो हूँ बेवड़ाई होबे का। गोलुआ दौड़ा के लगाए दे हैं। लगाए देहे से। जा नहा जल्दी से। तमाशा।